गाय दे चा। एक गाना और गाय के नाच दे चा हो। आय हमार मन देख के जरत रहथिन, ठीक बाटे? हाँ, बहुत बोलबो करत हिन। उनका जाए दे, जवन कही न, ओका कुल भुला जा, जा, तू सब बढ़िया से नाचत गावत। नाचा हो, नाचा, नाचा, नाचा यार। नाच, नाच, नाच। हाँ, हमरो मनवा। हाँ, गाय दे। देखा बूढ़ा, मंदिरे जाब छोड़ दे तू। हमका मंदिर पे एकदम रच्चो विश्वास नाई न। तू का जानी का करे मंदिरे दौड़ दौड़, रोज सबेरे, रोज सबेरे नहाए धोए के जा तू। देखा बुढ़ऊ, तू ऐसे जिन बोला, भगवान के ऊपर ना हमका पूरा भरोसा बा। भगवान आज ना त काल हमका लड़िका जरूर देइया। पूरा गांव देश वाले हमका बाझिन बाझिन कहत हन, ई कुल सुन के ना हमार एकदम कान पक गवा बुढ़ऊ। जानी कहिया लड़िका बच्चा देही। अरे राम हो राम, बझिनिया पपिनिया के मुँह देख ले, हमार पूरा दिन अब खराब चला जाए। का रे बझिनिया, का रे पपिनिया, तोहे कौनो दूसर रास्ता ना मिला, यही रास्ता तोका जब जरूरी रहन रे। अरे दीदी, ई का बोलत बाटू? भगवान हमका आज ना काल जरूर लड़िका देइहैं। भगवान तोहका लड़िका कभौ न देही, चाहे जितना मंदिर जा, चाहे दिन रात पूजा पाठ करा, लेकिन भगवान पापिन के कभौ लड़िका न देही, तोर कभौ गोद न भरे। देख ले, देख ले, सुन ले, बाझिन बोलत हिन, बाझिन, ताना मारत हिन। तोका अबौ लागत भगवान तोरे गदेला देही, तोरे लड़िका पैदा होए, कुछ न होए तोरे। हाँ, हमका भगवान लड़िका देइहैं जवान, आज जैसे तू सब ताना मारत हाथ गए ना, वैसे एक दिन तोरे से मुँह में ना करिखा लगाई ना, कहत का रहू। भगवान देखत है, भगवान अच्छे मनई के देथिन, और तोरे जैसे पापिन के लड़िका भगवान ना देही। हमरे देख, नाती नतकुर, बिटिया बेटवा सब भरा जरा है। एकरे, अरे भगवान, गजब तुहू करत, पपिनिया ऐसे ही रहे, जिंदगी भर बाझिन रहबे तई। अरे, अब तो चुप हो जा तू। चला बुढ़ऊ, चला। आज सरवा प्रपोज डे है। अपने पुरनकी गर्लफ्रेंड नेहवा के याद आइ गई। ओका कैसे स्कूले में ले जाए के गुलाब के फूल ओकरे हाथे में पकड़ावत रहे। उ का दिन रहा और आज साला का दिन बाटे। का आज साला का दिन बाटे? बतावा, का दिन बाटे? बतउबा हमहू के? एक लड़के सम्हारे नाहीं पावत बाटू, जब देखा तब दिन रात रोवावत रहत हू। नाहीं, तू सम्हारला, पैदा हमन कर रहे का? नाहीं, बतावत बाटेन। आ, घर में दूध उध बाटे, काव पिए? ई बताओ, काव पिए? पानी पी के जिए ई? अरे, जवन तू खात बाटू, हो एका खियावा। आई खाना खाए नीन के लड़किया है ही। अच्छा बताओ, हम काव करी यहाँ? काव करबा, जा दूध लेके आओ, ठीक बाटे, ना कमाए के ना धमाए के, घरे बैठा है, छाती दर्द है। अची इनका देखा, कमाए चला जाई तबो दिक्कत, ना जाई तबो दिक्कत। ए, तू हिंत कहू एक दिन जा कमाए। जाबा कि ना हियां से? जात बाटी। बियाह के पहले कितना कमात रहे, इनकर महतारी खूब फेंकत रही। अरे बियाह के बाद कहा कि छुन्नी छाट तोहरे। अरे छुन्नी नाहीं छाई गई, अब तोहाई छोड़ के जाए के मन नाहीं करता, तब नाहीं जात बाटी कमाए। जा हटा हियां से। ठीक है, दूध लेके आवत ही। हाँ, जा जल्दी। हो। सुना बूढ़ा, मंदिर रोज जात हो पूजा करे। अरे कबो भगवान सुनेन तोहका? अगर सुन लेतेन त लड़का होइ जात, लेकिन हम तो जानत ही कि भगवान सुनते नाहीं हन, और न तोहरे लड़का होए। अगर जौन दिन लड़का होइ गए ना, त समझा भगवान पथरे पे दूब जमाए दिहन, पथरे पे। हे काकी, रच हमार बेटउआ पकड़े रहा तू ना, हम रची काम कइले। दा बहिनी, दा, जा कइले। ठीक बटे, लखत रहू ना? हाँ, जा। बस, ये याने के लड़का खिलाऊ, और काव करबू? अरे, ते और काव करी? काव करी? अरे, तो कम से कम भगवान के जौन पूजा पाठ करे जात हूँ, मंदिर में पूजा करे जात हूँ। ना जाई, तहार विचार बा ना जाई। अरे, हम हरकत ना यही। हरकत बाटा, रास्ते भर से चिल्लात आवत, हाँ, एक वहाँ दीदी मिल गई, नो मारिन, जीव खाए ले गइन इधर तू। अरे तो जीव खाए ले गइन ठीक है, लेकिन उतने जब करत हूँ तो भगवान के सुने के चाही ना। हाँ, भगवान सुनिही, पत्थरे पे दूब जमइही। अच्छा देखब, अगर पत्थरे पे दूब जम गया तो जानब कि भगवान अहेन तोहार। हाँ। चलावा ये जान के लड़का। हाँ, भाइये है तू? तू लल्ला है का? खेलावा ये जान के लड़किया, बैठे बैठे तोहका कुछ करे के नाहीं ना, हम जात ही। हाँ। भैया हो। दुलहिन। हाँ अम्मा। लियावा नाती के चली मीज दे, घाम केतना तेज भवा बाटे। अरे अम्मा, वो काकी के रहे आई खिलावे बरे। कौन काकी के दैया रे? अरे जेकर लड़िकवा नाई होत है ना अम्मा, वो देख के ललात है ना, हम कहले जाई दे दे रच खिलाए। अरे राम हो राम, का रे, हमसे एको बार तै पूछे है? ओकरे बझिनिया क हाथे में लइगे हमार जौन है नाती दइ के चली आए, ओकरे लड़किया बच्चा नाई होत है, बुढ़ाई गई है, तबो जौन है आसरा नाई छोड़े बा, सोचत है कि अब बुढ़ाई दाई हमरे लड़किया होइ जाए, 52-55 साल के होइ गई बाटे। अरे अगर हमरे नाती क भूत प्रेत दइ दे, कुछ कइ धइ दे त हम का करब रे, कहाँ खोबै? अम्मा, ऐसे काहे बोलत हो? तुहूँ एक्खे मेहरारू हो, ओनहू एक्खे मेहरारू हैं। अरे तू ढेर देता तानी भैया, अबहीं लागब तोहका बछियावइ हम। पहिले बझिनिया क हाथे से अपन लड़किया छोड़ी। अम्मा क सोच कितनी घटिया है ये। आहा, हा, हा, भैया, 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 का भा? का भा, का भा भैया? अरे करम जली कलमुही, और तोर सत्यानाश होई। लड़किया पैदा नाई कइ पावत हू, त हमरे पतोहू के बहलाए फुसलाए के हमार नात ले खेलावत हू, हमार नात लेहे तोहार गोद भरि जाए बझनियाऊ। अरे, वो खुदे लइया के दिन कहिन अम्मा, हमें काम बाटे, खेलावत रहा, तब हम लेहे, हम छोड़ी जौन उनसे ले जौन मांगे है। हाँ, हाँ, ताकि हमरे नाती के ऊपर भूत प्रेत कइ दे ना, भूत प्रेत कइ दे। भगवान तो तोहार गोद भरत नाहीं है, तोहरे लड़के बच्चा देत नाहीं है। अरे बुढ़ाइ गई हो, कम से कम अपने बुढ़ाई के लाज करा। बुढ़ाई दाई लड़के बच्चा गलती से पैदा होइ गए त रिश्तेदारी में का मुँह देखाबू? आज के बाद अगर हमरे नाती के आस पास इर्द गिर्द में देखाऊ ना, जवन चढ़ला त मारब कि मर जाबू तू। हाँ, हाँ, जा लेके तू आपन नाती। देखा भगवान, ये दिन तू हमका देखावत बाटा, अगर आज हमहू के एक देहे होता ना, त ये ताना मार के ना गए होती, नाई त जब हमका मिली, उठत बैठत ताना मारत रही ना। बतावा हमार कौन गलती आई? इनकर पतोह खुदई दे के हमका चली गई है, हमहू मारे शौक के मारी खेलावत रहे हैं, लेकिन अब इनका के बतावे, बुढ़ाई गए, लेकिन इनके सहूर नाई होत बाटे कि कैसे बोल जात है। तोका 20 दाईं समझाए बाटी, नैहरे बार बार जिन जा करा, लेकिन कूदी रहबू वहाँ। लोग के कौनो कार्यक्रम परे, पूजा परतेंगा होए, पहुँच जाबू, मारू मार पैसा खर्चा कराए दू, और विदाई है 200 रुपये पाए, 200 में का होए? हाँ, हाँ, ना करा। का काका? हाँ भैया। नमस्ते, कहाँ जाते हैं? जय राम, जय राम। हाँ भैया, जात ही है रे। कैसन मुँह ना बड़ा लटकाए रहा था यार तू? का करी भैया, सब जनते ही है हाल। बतावा का बात है? ए भैया, हमरे मेहररुआ के लड़का बच्चा होत नाई ना, वही से बहुत परेशान ही हम। तू राजू फालतू ही परेशान बाटे। हाँ। अब बाबा से नाई मिले? कौने बाबा से भैया? अरे जौन बैठे थे बाबा पीपर क तरा। हम ना जानते भैया, रच के बताई देता। धा राजू, बाबा पता न केतना जने के उद्धार कर देन, ठीक बा? हमरे माई के कहाँ लड़किया होत रहन, हमरे माई बाबा के लगे गए न, देखा था हम पैदा भवारी कितना बड़ा ही। अब बाबा के राजू हाथे में बहुत गुण बा, एक बार तू उनसे मिले तऊ, एक से एक जानता बुढ़वा के लड़किया होवा देते न हो, उनके पास जानता एक से एक मंत्र है। अरे बेटवा, तोहका पहिले ही बताए दे के चाही, आखिर हम कहाँ कहाँ ना दौड़े, केतना मंदिर, केतना पूजा, लेकिन लड़का हमरे मेहरारू के नाई भई। उपाय तो बड़ा बढ़िया बतावत है भैया, ए कहाँ बाटेन बाबा जौन बतावत है, का कुछ पैसा लेथेन? पैसा वैसा राजू कुछ ना लेतेन, ठीक बा? जा वहीं पिपरे के तरे चला जा, देखते है हमरो लड़किया अब देखते है, अब 12 साल भर हमार बियाह भए, हमरो लड़किया नाई होत रहन, बाबा के लगे गए ना, 6 महीने में लड़किया हमरे होइ गया। वाह भैया, बहुत बढ़िया बात बताया। ठीक बा बाबा, कौने जा पिपरा के तरा वहीं? अरे का यार, भुकवावत आप 20 दाईं बताई, पिपरे के तरे जा तू। अच्छा भैया, हम जात ही। हाँ। बहुत बढ़िया बताई दिया भैया, हम जात ही। अरे मोरे मैया, बन के कुकुरिया हम भए मोरी मैया। सब हमका ताना मारत देन भगवान की तई बाझिन है, बाझिन है, तोर मुँह देख ले, पूरा दिन ही खराब होइ गए। अब हम काउ करी भगवान, कहाँ जाई? ए बूढ़ा, सुना, हमरो बतिया सुन लो, रोवा जिन। का भाई? अब रोज कुछ होए ना, हम जात रहे हैं ना, वो रास्तवा पकड़ के एक जने मिल गए हैं, वही बतावे लागेन, कहेन काका केस उदास है, तो उनसे सब हाल हम बताए दिन कि भैया हमरे मेहरारू का लड़का नाई होत बा। तो वही बताए न कि अरे पिपरा के तरा चला जाए। हाँ। एक जने बाबा अहन, बहुत बढ़िया बाबा अहन, उ समझ ले जवन चीज उठाए के दे देथन भभूत उभूत। हाँ। उनके लड़का होइ जात है। सही में लड़किया होइ जाए? हाँ, बाप बतावत रहे न, बहुत बढ़िया बाबा है। तब एक काम करा, चला वहीं ने। हाँ, चला आवा। चला, आवा, जल्दी। चला, चला। चला के जान बाबा के आशीर्वाद हमरे लग जाए। हाँ, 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 हाँ। बाबा नमस्ते। बाबा नमस्ते। नमस्ते। बाबा पलागी। खुशी रहा। बाबा, ओ। कैसे आऊ? तोहरे लगे हम आया, जान ला कि हम बहुत पूजा पाठ कई के बाबा एकदम हार गए। तोहरे लगे बहुत उम्मीद से हम आई है कि हमार जवन है काम पूरा होइ जाए। अरे अइसन कौनो काम ही ना है ना जौन बाबा ना पूरा कइ दें। बाबा, हमरे लड़िका नाय होत बा बाबा। लड़िका? हाँ बाबा। हाँ बाबा, वो तो एक जने भेटाए गए हैं, कहेन होई पिपरा के तरा बाबा अहन। हाँ। वहीं जा, तब हम आए हैं इनका लियाए के बूढ़ा के बाबा अपने। जानता, हम बहुत दिन से परेशान है, बहुत पूजा पाठ कई डाए, हमार इतनी उम्र बीत गया, लेकिन अबे तक हमरे लड़िका नाय भा। जान लख हमका सब इतना ताना मारत हैं बाबा ना कि हम एकदम पागल होइ गए हैं, पागल। रुका, पहिले कुछ डाउट होता। का बाबा? ये तोहार पतोह हइन कि बूढ़ा? हमार बूढ़ा यही। बूढ़ा ही ना, जवान मेहरारू रखे है। ए बाबा, का करी, जब उमर बीत जात बा, लड़का बच्चा होत नाई न, त धीरे धीरे बुढ़ाबे त करब। लेकिन ए बाबा, कम से कम ई उमरिया में त एक ठे दे देता। हाँ, हाँ, हाँ। लड़िका त इनके बाटइ। हाँ बाबा। हाँ। तो होत काहे नाई ने? अरे समय नजदीकाई गए, बस ज्यादा से ज्यादा 9 महीना, 10 महीने। हाँ। ज्यादा से ज्यादा 1 साल। अब तू बन जाबे बाप, ये बन जाई माई। अरे बाबा, अगर होइ जात बेटवा तो तोहरी की नाई केहू नाई बाबा। अब टेंशन न ला, हमरे लगे आई चुका हा। हाँ बाबा। बस हम एक ही कुछ देबई। हाँ, आ एकरे बाद उहै लइ जाए के इनका खियाई दे। हाँ। आ केहू जान ना पावई। नहीं बाबा, केहू ना जान पाए। ना केहू टोक पावई। नहीं, नहीं। ठीक है ना? अरे धन्य हो गुरु, धन्य हो। ला एका पकड़ा, ई अटई टमाटर, एका खाई के एकर चमत्कार देखा, कैसे तू धक्क से माई बन जात हो। सही में बाबा? हाँ, फटाफट। अरे बाबा, तो बहुत बढ़िया रे बाबा, तोहरी की नाई केहू ना कल्याण बाबा। कल्याण हो जात, जा। चल। गोड़ धइले बाबा के। हाँ बाबा। हाँ, हाँ, जा, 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 जा। चली बाबा। हाँ, हाँ, जा। हाँ। तोहरन जैसन आदमी के ना बहुत आदमी कल्याण करे, जा। अच्छा, अच्छा बाबा। हाँ, जा। कल्याण करे खातिर हमरउ जनम भा बाटे। चला, कम से कम एक आदमी का और आज कल्याण होई गया हमरे हाथे से। जय श्री राधे, जय श्री राम। अरे राम हो, हे बूढ़ा, अरे तू कमवा धमवा जिन करा भैया, एस धारा में। हाँ, तो काम हमके ये भरे के रहा, भर दे, ले धई दे। अरे हमरे रहते हुए रहा, तू चला यार, हम काम करता ही ना। चलो, ठीक बिहान कुछ हो जाए। ठीक बा, तू कैला, हम चलता ही। पड़ जाए, परेशानी हो। ए राम हो राम, आ छछुनरिया देखिला भैया, बुढ़ाई दाई लड़किया पैदा करतिया हैं। अरे हे जिज्जी, नाय होत रहा तबो तू ताना मारत रहू, अब होत बा त अब का तहर छाती जरत है? हाँ तो देख लूहू, दादी काकी का आशीर्वाद है, और तोहरे पेटे में लड़किया नाय, या तो ईटा पाथर होए, नाही तो कुकुरी बिलारी के बच्चा ही होए। अरे जा तू, तोहसे तो बातें करब बेकार बाटई। अरे का ये कहा कहीं हमरे समझ में ना, बतावा, ईटा पाथर हो। अरे तू अपन काम करा, जैसे जिंदगी भर ताना मारिन है ना, वैसे भगवान हमका देहे बाटेन, वैसे ही। एकरे पेटे में लड़किया देहे हैं कि मशीन उशीन से फुलवाई ले बा झूठे, गाँव देश के देखावे के मारे कि हमरे होवैया बा, फूला बा हमार। अरे बाप, तू जा तू। अरे भैया। हे जिज्जी, ज्यादा दिन ना बाकी बाटे, बस थोड़े दिन और बा, उहउ देखाई देबई। हाँ, तो देखू, ईटे पाथर होए, लड़के बच्चा ना होए तो। हाँ, हाँ। ना होए तोरे। होई जाए ना। तोरे लड़के बच्चा होई गया ना, तो हमरे गदौरी बार जम जाए। हाँ, आउ कूद कूद नाचू, तोहका न्योता सबसे पहिले हम देबई। ए, तोरे खिया हम कूद कूद नाचे के बात करती, हाँ, गोड़वा ना धरी हे माई जान। अरे तू धरा चाहे जिन धरा, लेकिन सबसे पहिले तोहरे ही न्योता हम भेजवाऊ जिज्जी। हमरे हियाँ भेजवाए जरूरत नहीं ना। का जानी कौने के लड़किया बच्चा या तो बुढ़वा के, केहू और के, काकी का जाने। अरे, ई भगवान के प्रसाद है। ताना मारे या यही हो, देखा हमरे मेहरारू तू आपन काम करा, उनकर काम है। वो काम है, वो हमेशा जरत रहथिन ना, पटीदार केहू खोते नाई। ना जर जा, तो उनकी किनाई की जरत रहे, आ का नाम पे दुनिया भर के बदकही किहे रहे। हाँ। अरे चुप मार के तू भरा। ला भरा सही। अरे भैया, सब हमका ताना मारत रहेन, जानता हूँ। अब तो भगवान लड़का दे दिए, अब कौनो टेंशन नाई ना। सबके मुँह झौंस उठे, जे जे ताना मारत रहेन है। हे बुढ़ऊ हे। हाँ। हम तो कहब ना, पूरा गाँव में न्योता दे दे और सबके बोलाइ दे सोहर गावे बदे। ए, बिल्कुल, हम कहे के का बात बा, हम बहुत खुश है आज, इतना खुश है ना। चला, अरे, तू ना नाचे आज। आवा, आवा, हम लेके चलता ही। ए भौजी, भौजी हो, अरे उठ तू। कौन है रे दहिनतिया मुझौसा? कौन है? का हुआ है? सबेरे सबेरे आई गया अपन पिलवा से मुँह लइके। ए, पिलवा ये सनाय मुँह लइके आई यही, तोहका नेवता दे आई यही, बेटवा पैदा भवा बेटवा। तोहरे लड़किया पैदा भवा? हाँ, जवन कहत रहू कि इनके लड़कवे न होए। अरे, हम तो खूब हमार छाता जुड़ात बा अब। तोहार छाता जुड़ाए, आ चाहे तोहार छाती जुड़ाए, हमरे दुआरे से चल देना है तो वहाँ जुतिया आवे लगा। हम तोहका नेवता दे जाए यही और सबके जाते ही पूरा गाँव भरे में नेवता बाँटा। खूब खुशी हुआ, हमरे बेटवा पैदा हुआ, हम जात ही। अब हम जात ही सबके घरे घरे नेवता देब, मेहरारून के बटोरब, इकट्ठा करब, सोहर गाई जाए खूब बढ़िया से। चलत ही गाँव गाँव बाँट देब। हे, अब भेटाए के गई एक जने। ए दुलहिन! का बाबा? अरे हमरे बेटवा, अरे हमरे नाय, हमरे मेहररुआ के बेटवा बाबा, चली आवा, सोहर गा जाए एक आखर। ठीक बाटे। हाँ, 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 आवा। और सबके हम जाई कह दे, हैं? हाँ, हाँ, हाँ। ए दुलहिन हे, हाँ बाबा। अरे हमरे घर चली आऊ, अरे उसके सोहर गाय दिहू, बेटवा पैदा भवा हमरे बूढ़ा के। ठीक बाबू। हाँ, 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 चली आऊ, हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे बहिनी, आज हम तो ना इतना खुश बाटी, इतना खुश बाटी, तोका काऊ बताई। बेचारी के जना लड़किया होई ना, हमार बुढ़िया ना ओका ताना मार मार ओका मारिन डारत। का बहिनी, कहाँ जात हत गऊ? सोहर गावे बहिनी। सोहर गावे जात हो? हाँ, आए, हमहू से हुई चलत ही। हमहू से हुई चलत ही। जान तो पत्थरे दूब जामी आई बाटे बेचारी ना। बहुत पूजा पाठ करते, बहुत पूजा पाठ करते, जना लोग लड़िके त होई गया। आवत जा जल्दी जल्दी। काकी, ए काकी, बहरे निकरत हऊ, आ गया सब सोहर गावे वाले। अच्छा, सोहर गावे। अच्छा, बैठा, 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 बैठा। अरे, देखो, दुलहिन गिरू जिन भैया, अच्छा, बैठा। दुलहिन के पकड़ के बैठाए लेता ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, करत ह। बैठा। चला, गावत जा हो सोहर। अरे तोही मोर पियावा से पियावा हो तोहाई सिरा, साहेब हो तोहाई सिरा, साहेब हो। पियावा खीरा कीनी बगिया लगौत हो बउरा हम देखित हो। आए हे बहिनी, एक आगे नहीं नाच दा। देखित हो। नाच दे जा यार। हे दुलहिन, अरे इसके नाच दे, देखा हम अकेला ही कूद रहे थे। हे दुलहिन, ये तोहर अम्मा नाई आइन का? आए जनबई करथू काकी ना, हमार अम्मा ना देख के जरत है तोका। हाँ, सही कहत दुलहिन, लेकिन ना तू उनकरी के नैया नाई बाटू, तू बहुत नीक बाटू। तनिको ना, हम अपन लड़के देह रहे तोका खिलावे, देखो ना छोड़ ले रही अरे है। बहुत झगड़ा हमसे करे। अच्छा, ई कुल छोड़ा, सब जने नाचा। हाँ, नाचा जा, नाचा जा। नाचा जा, बढ़िया। हाँ, नाचा। नाचा हो पतरका, तू तो और नाचा। अब का चली जब वो अपने घरे यही नाचा। हाँ। हाँ, नाचा। हाँ, हाँ, हाँ। गाना गाई के। तू यही चलाउ त नहीं। अरे नाचा दे त हम आवा कहीं ना, नाचा दे। सुगौआ रंग के साड़ी रे बा, जीव के जंजाल है, सुगौआ रंग के साड़ी राजा। दोहराओ जा, जनी। सुगौआ रंग के साड़ी राजा, जीव के जंजाल हो, सुगौआ रंग के साड़ी राजा। साड़िया पहिनी जब गइले बजरिया। अरे बहिनी, देवलिया में लड़ जाबू, ही नाचा चटइये पे। साड़िया पहिनी जब गइले बजरिया, बजरिया के लगले बोलई। ताली बजाओ जा। हमार बजरिया के लगले बोलई। दोहराओ जा कम से कम। और एक कौ गावा यार। गावा तई दीदी। गावा। जवनई मांगन मांगू ननदा मांगू दिल खोल के, जवनई मांगन मांगू ननदा मांगू दिल खोल के। जवन मंगन मांगू ननदा मांगू दिल खोल के। अच्छा, सोहर होत है। दिल खोल के। आय अम्मा, सोहर न होए। आ तोहका राड़ी मना करे रहे ना, अबई तई पतोह है, आ नई नबेली है, आ तोहका घरे से बाहरे निकरे के नाई बाटई। अबे तोर केतना उमर है, एक ठी तोरे लड़किया बच्चा भवा, हम जेकर हियाँ आई जाई, हम जाई ना, हम हम जब मर जाब त हमार पद लूहू, तोका के कहे रहना वही के रे? अम्मा, इनकरे बहुत दिन बाद लड़िका भवा, ओही खातिर महू चली आए। अरे तू चली आउ, जौन चली आउ, एकर लड़किया जौन भवा बा, लूलई लंगड़ा होए, देख लूहू बाढ़े तौ। आई चोरई और बने, अरे निक ना बने। अरे भौजी, एस जिन बददुआ दा लड़का के। कई साल के बाद लड़का पैदा भा, एस कहबू? हाँ, तो लड़का पैदा भवा बा, कौनो भगवान ना आए के गिर गवा बाटेन, जौन एतना खुशी मनावत हा। देखा, कहूँ ओकर गोड़ टूट न गवा होई। अम्मा, ऐसे जिन बोला। हे दीदी, हे, तू केतना बोलत हो ना, जान ल कि हम अपने दिल पर ना ले, जौन तू बोलत हो ना, उ हमरे लिए आशीर्वाद होत हा, आशीर्वाद। आशीर्वाद ना, तोहार बेटवा भगवान न करे तोसे छीन न ले 2-4 महीना में, हमरे ई डर लागत हा। अरे राम। ला, ला, खिलाई ला। आए हटा, एका निबहुरा हम खेलाओ, एका हम हाथे ना लगाई, का जनी कौने क औलादे, कौने के ना होई, केकरे केकरे लगे गई रही होबू। ए राम, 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 राम। अम्मा, ऐसे जिन बोला, ठीक बाटे, उनकरे कितना दिन बाद लड़िका भवा, इतना खुशी बाटे, तू आए को में जहर भोरत हो। ए, सोहर, पहिले। ए, सोहर होई गया? हाँ, होई गया। ला, चले टूले प्रसाद। हाँ, हम प्रसाद बांट दे भैया, ला। सबके। अरे। हमें ना चाहे भैया हो, हम एक ही लड्डू बरे नाय मरी टूटे, हमरे हियाँ बहुत लड्डू बाटे, कुकुर बिलार खाता है। अरे माँ, का झूठ बोलत बाटी, अपने हियाँ कहाँ लड्डू बाटे? अरे दहिनतियऊ, लड्डू देखत है, कुकुर बिलार अपने हियाँ खात है, कहत है अपने हियाँ कहाँ बा? अउ का रे दहिनतिया, तोहरे रचकऊ लाज शरम नाई लागत है? अपन सोड़ धोई देहे यहाँ, मेहर भतार आए के ही हियाँ अपन दुनो जने जुटाहत गया। अरे माई, ते झूठे गोसात बाटी, ए काका खिया केहू रहा नाई, ए तबे चला आए हैं। आ काका खिया ये सौरिया है सवा चाई, हाँ? हे ले पकड़ गोसा, हट, पकड़। हट, लड्डू हमें ना चाहे। एहना लकलकात में दे लड्डू। पकड़ा। ले बांटा भैया, सबके तू लड्डू बांटा, खूब खुशी में बांटा। आया तना खुशी रही ता, एक एक डब्बा देवाए होता, दू दू ठिका नुन्नू नुन्नू भरे के लड्डू देवावत हा तू। अरे भौजी, तोहू के तो चाहत रहा बांटे के। हम का करे चाही, हम तो चाहत ही तोहर बेटवा आज मर निपुर जात, मर जाए। अम्मा, ऐसे काहे बोलत हू? उ अपने साथे होइ सकत है। आ तू तो जी नहीं बोला, तू तो एंकर माई बनी बैठी हो, ना तो नहीं किया रहा तू, हमरा हियाँ का करे आई यहाँ? हटा। बहिनी, एक गाना और गाइ दे जा। एक गाना और गाइ के नाच दे जा हो। आय हमार अम्मा ना देख के जरत रहथिन, ठीक बाटे? हाँ, बहुत बोलबो करत हिन। उनका जाए दे, जवन कही न, ओका कुल भुला जा, जा, तू सब बढ़िया से नाचत गावत। नाचा हो, नाचा, नाचा, नाचा यार। नाच, नाच, नाच। हाँ, हमरो मनवा। हाँ, गाइ दे। हाँ। जवनई मांगन मांगू ननदा मांगू दिल खोल के, जवनई मांगन मांगू ननदा मांगू दिल खोल के, जवनई मांगन मांगू ननदो मांगू दिल खोल के, जवनई मांगन मांगू ननदो मांगू दिल खोल के, गहना में गहना मांगू हमरो टिकवा छोड़ के, सब गहना में गहना मांगू हमरो टिकवा छोड़ के, सब गहना में गहना मांगू हमरो टिकवा छोड़ के, सब गहना में गहना मांगू हमरो टिकवा छोड़ के, जवन मांगन मांगू ननद मांगू दिल खोल के, जवन मांगन मांगू ननद मांगू दिल खोल के, जवनई मांगन मांगू ननद मांगू दिल खोल के। ढेर के छिनरा जिन, ठीक बाटे। अरे नाचा कहीं हमहू। दिल खोल के। नाचे दे, तू जिन नाचा। अच्छा, ठीक बा। हाँ, तू ही सौरी में नाचा। हाँ। नाचा चाहो तू सहे। नाचा तू सभे भैया, हम थक गए ही। सब बर्तन में बर्तन मांगू हमरा हंडा छोड़ के, सब बर्तन में बर्तन मांगू हमरा हंडा छोड़ के, कहे सुने जब देबो करबई ओकर पेनी तोड़ के, कहे सुने जब देबो करबई ओकर पेनी फोड़ के, कहे सुने जब देबो करबई ओकर पेनी तोड़ के, कहे सुने जब देबो करबई ओकर पेनी खोड़ के। हे होई गे हो। मांगन मांगू ननदो मांगू दिल खोल के। बस करत जा। अब एक काम करत जा, बहुत नाचू, बहुत गाऊ, हाँ? अब तो कल एक सोई जाए ना। अरे नेवता देत है संझवा की चली यही खाई। चला ठीक बाटे, काकी काका ज्यादा छिनरात हैं। नाही, खुशी के मारी दुलहिन रिसिया जिन। चला ठीक बाटे, चला जाओ आवा। हाँ, जा तू संझा का आ जाओ। हाँ, हाँ, संझा के चली जाओ।